हमरे बड़के भाईवा के लड़िकवै जवन है, दलिद्दर ये सगवै खड़ा रहत है। देखते भर में चिल्लाए लागे, "बुआ आइ गई, बुआ आइ गई।" जैसे लागत बा बुआ हुंडी लइके आवत हैं इनके सब जनिक ता। ए नहीं तो वैसे इन्हन का देखे घिना लागत है हमरे। हम कही जब पहिरावे ओढ़ावे के बूता नाई रहत त का जानी का करे एतना पैदा कइ लिया थी। कौनो क चड्ढी नाई ना त कौनो क बंडी नाई ना त कौनो वैसे टहरत बा। माई, हे माई, माई जल्दी आ, बुआ आइ गई, जल्दी आ मम्मी, बुआ आइ गई। अरे बहिनी, लागत बा हमार बिट्टी आइ गई का? जाए बहिनी जल्दी निकरी, नहीं कही कि हमार भौजैया निकरबै नाई किहिस, हम आइ खड़ी रहन। अरे बिट्टी आइ गई, आवा, आवा, आवा। या, निकरी है मलिच्छिनिया से। बड़की बुआ आइ गई, लड्डू पेड़ा लाइ गई, लड्डू पेड़ा लाइ गई। कलूटो नाही त, लड्डू पेड़ा लाओ बन की त, लड्डू पेड़ा खाए लायक मुँह बन के सब जने का, लड्डू पेड़ा लाए है। अरे बिट्टी, काहे खड़ी है हुआँ? आवा, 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 बैठा खटियावा पर। ए लड़िका भागा यहाँ हुआ, बगल हुआ, बगल हुआ, अपने बुआ का आवे दिया, बैठा खटियावा पर। हाँ, लिया खटिया यहरी कइ दिहन। आवा बिट्टी बैठा है बाबा। बैठा बिट्टी बैठा। का सोचत है? बैठा खटियावा पर। का बैठी खटियावा पर? खटियावा तोहार साफ ही देखात बा। ई लड़िकन के मुताए हगाए बाबू। वैसे घिना लागत बा देखे। अरे नाही बिट्टी, यहाँ पे लड़िकन का ना वाला रीत, ई मेहमान वाली खटिया हुए। बैठा बिट्टी, एकदम साफ सुथरा खटिया बा। अबहीं कलिया पानी गरमाए के निरमा डाल के धोए रहन है। बैठा बिट्टी बैठा, एकदम फरचे बा। गोड़ धरा थई बिट्टी, खुश रहा। अरे बिट्टी, बड़े दिन पे आए हो, आवा भेंट लिया जाए। अरे दूरी रहा, दूरी रहा, वैसे गंधाती हो, कहीं का गले मिलियन से। दूरी रहा भाई, दूरी रहा। अबहीं सबेरवे नहायन है बिट्टी, गंधात ना है। मलिच्छिया से कपड़ा पहिरे है, दूरिया से देखात बाटे, कहती है नहाए है, कहीं का नहाए है। अच्छा ठीक बा बिट्टी, ना गले मिलबू त नाही सही, बैठा हम पानी वानी ले आई तोहरी ताई। का बताई, एकरे घर के त हमरा पनियो ना पिए के मन कहते, नहीं पानी लावे का जनी का। बुआ जी प्रणाम। प्रणाम, प्रणाम। दूरी रह, दूरी रह, दूरी रह, दूरी रह भाई। बुआ हम ना गंधात है, हम सबेरवा नहाए रहन है। अरे भाग बहरी जा, भकसाहिन, भकसाहिन गंधात है, कहती हैं गंधात नहीं। जा बहरी खड़ी हो भाई, दूर हो, दूर हो। बुआ जी प्रणाम। अरे मोरे राम, ये ना त कुल मिलाए आए, आए, हमार गोड़वा छुई लिया है। आ दूर हो, दूर हो, दूर हो। बुआ जी। हाँ, हाँ, बस, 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 प्रणाम, प्रणाम, होइगा, होइगा प्रणाम। जा, जा, वहीं खड़ा हुआ तनन। का बताई, एकरे घरे त हमार बिल्कुल आवे के नाय मन कहते। एकरे गेदहरन का देखे हमरे घिना लागे, एकरे मोटकी देखे घिना लागे। लेकिन का करी, भाई के रिश्ता बाटे, मजबूरी बाटे, तबे चली आई थी, नहीं हम अउबे न करी। ले बिट्टी, खा मिठवा, आ पनिया ले आई। इहे जुरा है तोहरे हमरी ताई, इहे लइके आए है यू, इहे खाबे हम। अरे बिट्टी, अब जवन हमरे बा तवन दिया थई, खाई लिया बहिनी एक ठू दू ठू जवन मन कहे। आ लोटवा में पनिया बा बिट्टी, पी लिया खाई के। ई बतासा फतासा अपन लई जा, एका सब हम नाई खाइत। हाँ, एका दे दियो अपने दलिद्दरवन के दहरवन का खाई लेइहैं। बतासा फतासा हम नाई खाइत, जानी कि नाई? खाई लिया बिट्टी, अब जवन हमरे बा तवन दिया थई। रहे दिया अपन बतासा वतासा वहरी धरा। ई बताओ भैया कहाँ है? यही है बहिनी, यही है पिछुआरवा, लकड़ी चीरत है। बलावा भैया का, रखिया बांधी दी, हम जाई। हाँ रे बिट्टी, अबहीं आयु तुरंते चली जाबू। अब आए है तो आज रहा, और बिहान परुआ रहे, बिहानो रही, फिर परसों जायु। एक घंटा दिन के घरे हम रही न पाई, कहत यहाँ आज रहा, बिहान रहा, परसों जायु। देखा भौजी, हम रुकब उकब ना, भैया के बलावा रखिया बांधी दी, हम जाई। काहे से हमरे घरे काम बाटे, हमार लड़के पढ़े जात है, हम न जाब तो हमार मनसेधू ड्यूटी कैसे जाए, खाना पीना के बने के देवन का। अच्छा ठीक बा बिट्टी, रुकी रहा, बलावत है तोहरे भैया का। ए सुनत हा हो लड़कन के बापा, ए लड़कन के बापा, अरे छोड़ा रहे दी अब लकड़ी वकड़ी चीरे का, हो देखा बिट्टी आए हैं, चला चला राखी वाखी बन्हावा। काव कही मलकिन, बिट्टी आइ गए? चला लकड़ी वकड़ी धरा, इका सब तो चीरिन लिया बादी में। चला अपने बहिनी से मिली पहिले। का रे बहिनी, सबेरहिन से हम तुहार इंतजार करत हई, अबहीं के तय आए। तो का करी भैया, जनता है हमरे घरे इतना भरम जाल बा, लड़कन के बच्चन का ताई खाना बनाएन, बर्तन धोएन, और तोहरे जीजा कुल टिफिन सिफिन तैयार किहन, तब वही लागे आवत हई। चला कौनो बात नाई ना बहिनी, आइ गऊ, इहे हमें बहुत खुशी बा। अच्छा भैया बैठा, हम रखिया बांधी दी हाली से, काहे से हमें निकले के बा। का रे बहिनी, सलिया भर मा एक्कै दाईं आवत ही यही राखी त्योहारी का, और तुरंत भागम भाग लगाए है। अब आए है बहिनी तो रुका, अब एक आध दुई दिन रहा तो फिर आराम से जायु। इनके दलिद्दर औखिया हम रहबे, ए नहीं तो न सोवे ठेकान न खाए ठेकान से ढंग से। अब्बे जाबे वहीं अपने छटकी भौजी खिया रुकब और वहीं खिया रहब। 2-3 दिन, 4 दिन, 5 दिन, जै दिन रहक मन कहे तै दिन रहबे, तब वही लागे जाब। नाही भैया, हम रुकब उकब ना, जाने, काहे से हमरे घरे बड़ा काम बाटे। बैठा, रखिया बांधी दी हाली से। अच्छा ठीक बा बहिनी, जब ना रुकबी त फिर कौनो बात ही नाहीं ना। हने ले रखिया बांध। लिया भैया, राखी वाखी बांध दिहन, अब लावा हमार नेग चार दिया, अब हम चली। अरे बहिनी, इतना त जल्दी आनी है कि मिठाइये खवावे के भुलाई गई। हाँ ना, लिया मिठाइया, निकाल लिया एक ठो एहिमा से खाई लिया। हे बहिनी, सबके बहिन अपने हाथे से निकाल के मिठाई खवावत हिन अपने भाई का, त तहूँ खवाओ। हे भैया, खाए खुआ त निकाल के खाई लिया एहिमा से एक ठो, हम खवाउब ववाउब ना, जाना कि नाय। और लावा हमार नेग चार दिया, अब हम चली, काहे से हमार टेम नाय ना। हमरे सब भले गरीब है बहिनी, लेकिन अपने नंद के स्वागत सत्कार में कौनो कमी नाय करित। जौन हमरे सबके आटा जुरत है, तवन इनका प्रेम से पूछी थी और प्रेम से बहिनी इनका आदर सम्मान करी थी। लेकिन बहिनी, जब आवत ही तब का जनी काहे हरदम टेढ़ुआनै रहत ही, सोझे मुँहे बाती नाय करतीन बहिनी। हमरे सब गरीब है बहिनी, यही से ये चिढ़त ही। त का करी बहिनी, चार ठो लड़िका बच्चा हैं, उनके लालन पालन में, पढ़ाई लिखाई में पैसा लागत है बहिनी। ना अबहीं समय बाटे, लड़के बच्चे बड़ा होइ जइहें कि जान समय बदलिन जाए। लेकिन बहिनी, ये बिट्टी हमार, हमरे सबके भरपूर अपमान किहे बिना जाती नाय, चाहे जब आवत ही। तब बहिनी हम मन पे नाय लीत, कही त जाए दिया, नंद हुए, जौने करे उहै भले बा। बतावा भला, भाई गरीब बा, त मिठाई तक नाय खवावती हैं अपने हाथे से। का सोचत हा भैया, लावा दिया हमार नेगवा चरवा, हम चली, हमें लेट हुआ त बाय। हाँ, हाँ बहिनी, हाँ, मिले तू नेगवा चरवा, काहे त परेशान है? हाँ, त लावा दिया, हम जाई, हमें लेट हुआ त बाय ना। हाँ ने, ले बहिनी, ले, ले आपन नेग चार। ई का हुए? ई है 100 रुपल्ली? यही 100 रुपया लायक हम हई? माने 250 का हम मिठाइया तोहरी ताई खरीद के लाए हई, त हमका 100 ठो रुपया पकड़ावत है? ए बहिनी, तू तो जानती न है हमरे घर का हालत। अब हमरे उतना कमाही नाई ना कि हम 1000, 2000 दे पउबे। अब जेतना बा बहिनी, तवन लई लिया। रहाई दिया, धरे रहाई हो, का करे दिया तहा? हाँ, दे दिया अपने लड़कन की ताई चड्ढी खरीद ली है। यही मारे हमार आवे के नाय मन कहत राखी बांधे। हे नहीं तो, ओतनी दूर से आवा, भाड़ा किरावा खर्चा कइके, तो 100 ठी रुपल्ली देई है। एतना तो हमार भाड़वा ना हुए। ए मलकिन, मलकिन हो, लावा कुछ पैसा वैसा धरे हुआ तो दे दिया हमका। का बताई बहिनी, 200 रुपया धरे है जोर बटोर के कई महीना से। सोचे रहन चली जाब अपने भैया के राखी बांधे, कुछ भाड़ा किरावा होइ जाए, ओहि मा से मर मीठा होइ जाए, अपन वही में कुल पूर कई लेबै। अगर बहिनी 100 रुपया हमसे दे देबै, तब तो बहिनी 100 रुपया में का मिठाई खरीदब, का भाड़ा लगाए जाब हम नैहरे। अरे मलकिन, सोचत का भयू? ले आवा, धरे हुआ तो दे दी बच्ची के बिदैया। का बताई बहिनी, नकचढ़ी नंदिया है, अब बहिना दियब तो रिसियाई जइहैं। और यह ना बहिनी, रइहा भरे में बुराई करत जइहैं, जहिन मिले वही से कहिहैं, बड़ी बदनामी होए। लावा बहिनी, लाई दे दियन का, हमार देखा जाए। हाँ, हाँ, रुका, झिनकू के बप्पा लइके आवत है। अरे बहिनी, हम तो राखी बंधावे के चक्कर में हाल चाल पूछे के भुलाइन गएन। ई बताओ, जीजा भले यहाँ है, काहे ना उनका लइके आई? हाँ, तो जीजा तोहरी खान फालतू ना है, निठल्ला घूमत है, जवन जहाँ पइहे तहाँ घूमिहैं। तोहरी खान थोड़ा है, उनका लड़कन बच्चन के अपने फिकिर रहत है, बढ़िया बढ़िया स्कूल में पढ़ावत है अपने लड़कन का। हाँ। का रे बहिनी, तहीं तो जानती है, हम घर का अकेल है, और खेती बाड़ी बाटे, गोरू बछरू हैं, चार ठो लड़िका हैं, अब छोड़ के चला जाई देस परदेस, तब घरहू तो कहाँ केहू संभाले वाला बा? वही के मारा हम घरा रुका है, नहीं तो हमरे सौक नाय लागत बहिनी कि हम घरा रुकी। अरे होए, हमसे कवन मतलब बाटे, तोरे सबका तो सौक बाटे, सारी जिंदगी यही गरीबी में बिताई दी। खैर छोड़ा, लावा हमार नेगवा दिया, हम जाई। लिया हो झिनकू के बप्पा। हाँ ने ले बिट्टी, ले 100 रुपया और धर, होई गा तोर 200। मने हम भिखमंगिन उखमंगिन होई का? 100, 200 रुपया दई के बहकावत है हमका। गजब है तोहरे सबके, शरम नाई लागत। बिटिया, बहिन बिटिया का 200 रुपल्ली राखी बन्हाई दिया है। हे बहिनी, अब जेतना हमरे बा ओतना लई जा। अब जब कभौ हमरो सब वही काबिल होबे तो ढेर ढेर लिहू। न कौनो जनम में तोहरे आटे, न तू कभौ दियबा हमका। हाँ। ले जा, धई लिया 100 रुपल्ली, जौन लइके आई रहू। हम ना लियबू अब 100 रुपल्ली, जानू कि नाय? हे बहिनी, जौन पाए है उ धई लिया, अगली साल अउबू तब की ढेर के दियबे। नहीं, धई लिया 100 रुपल्ली, हम लियब ना, बिल्कुल ना लियब। ए मलकिन, बहिन हुए राखी बांधे आए बा, नाराज होइके चली जाए, हमका नीक ना लागे। देखा धरे हुआ 100 रुपया हुए तौ लेहे आवा। ए मालिक, 200 रुपया धरे रहन है, और हम से 100 रुपया लाके इनका दे दिया, और 100 रुपया धरे है अपने भाड़ा किरावा का। जा ले आवा मलकिन, दे दिया, अब तोहर अब देखब हम बाद में। ठीक बा फिर। ले झिनकू बप्पा, दे दिया। हाँ ने ले बिट्टी, 100 रुपया और धर। अब खुश है कि ना? 300 रुपया ले देहे हैं, लागत बा जैसे खजाना दे देहे हैं, खुश होइ जाबे। साड़ी लुगा तो जुरे ना तोहरे मेहरी के कि कबो एक बित्ता साड़ी दे दिए। का बताई बहिनी, नैहरे पाए रहेन एक धोती, कहिए से सिरज के धरे है, सोचेन नैहरे जाब तो पहिर के जाबे। अब घरे इहे फटही पुरान पहिरे रही थी। नाही बिट्टी, ऐसन कौनो बात ही नाही ना। ऐसे ती पैसा के बड़ी तंगी बाटे, तबे ना सड़िया वड़िया खरीद पाएन तोहरी ताई, नहीं लइके धई देहे होई। हमरी ताई कभा ना जुरत तोहरे सबके। हाँ, अपने मेहरी ताई खरीदे खोद तो जुरियो जात है। छोटके भैया के राखी बांधी थी, छोटकी भौजी हमका दुई साड़ी से कम नाहीं दियत है, उहो बढ़िया बढ़िया। अब तोहरे मेहरी से कभा जुरबे नाहीं करत कि हमका एक ठो लुगा दे दी। कहो हे मलकिन, अपने नैहरवा धोती वोती नाहीं पाए रही कहियो? पाए हुआ धरे हुआ त लावा दे दिया। बहिन बिटिया हुए राखी बांधे आए हैं, खुश होई के जइहें त जान लिया हमहू का अच्छा लागे, तुहू का अच्छा लागे। ए झिनकू बप्पा, एक धोती बाटे, ओका 6 महीना से जोगाई के धरे है, सोचे रहे नैहरवा पहिर के जाब। कौनो बात ही ना, ना मलकिन, तू नैहरवा कहा चाहे जवन पहिर के चली जाओ, लावा दई दिया। अच्छा ठीक बा, रुका रहा लावत। हाँ ना लिया बिट्टी, लिया, ले लिया अपन निया के चार। हाँ ने ले बहिनी, ले जवन तोरे भौजी का आटा जुरा बाटे, तैका लुगवा दई दिहिन। ई कवन साड़ी लइके आए हैं? ई है साड़ी पहिरे लायक हम हई? मने यस साड़ी त भिखमंगिनिया न पहिरे। बतावा भला, साड़ी हमका दियती हैं। हे बहिनी, जवन हम धरे रहन, जवन हमरे आटा जुरा, तवन हम दियत हई। आ लइ जा, अपन न पहिरू, ढेर थोर बहुत पहिर के बहाए दिहियो। हाँ, त उ बहवाइन लायक बा, पहिरे लायक थोड़ा बा, लेकिन लेहे जात हई। ना इहे कहबू कि मारे सौक म दिहन है, लिए बाई ना किहिन। अच्छा बहिनी, लइ लिया जवन पावत हई, अब की राखी बांधे अउबू, तब अब की बढ़िया बढ़िया खरीद के दई दियबै। अरे, ऐसे तू हरदइये कहत है, आ जब आई थी तोहरे अकाले परा रहत है, कब तोहरे आटा त नाय। अच्छा भैया, हमका लेट हुअत बा, अब हम चलत हई। अरे बिट्टी, हम तो कहत रहे न का दुई रोज रहती, हमरो सबका अच्छा लागत, तब वही लागे जाती। नाहीं भौजी, रुकब उकब ना, काहे से हमरे लड़कन का स्कूल जाए के रहत है, खाना बनाई दिए के रहा है, और वनहु जात है कामे पे, टिफिन बनाई दिए के रहत है, बहुत काम बा घरे, रुकब ना एकदम। चला फिर ठीक बा बहिनी, जब ना रुकबू तो फिर जा, लेकिन बहिनी कहियो मौका पावा करू तो बिचवा में चली आवा करा एक आध दिन की ताई। हाँ हाँ ठीक बा। अच्छा ठीक बा बहिनी, जात है तो जा, कहिया मौका पाउब तो आउब तोरे खिया हाल चाल लिए। कौनो जरूरत ही नाहीं ना, ना आवा तबे ठीक बा। अब अउबो किहा ना, तो तिनची कपड़ा लत्ता पहले सियाई लिहा, तब वही लगे आया। ये फटहा पुरान पहिर के जात है हमरे खिया, हमार केतनी बेइज्जती हुअत है। हमार जेठान ताना मारे, देवरान ताना मारे, सास ताना मारे, नंदी ताना मारे। सब कहत हिन कि तोहार भैवा कैसे बा, एकदम जैसे भिखमंगा चलावत, भिखमंगवन खान। आ जाए लागत है तो पैकेट बिस्कुटवा ना लइके जाते कि लइके चला जाई। केतनी हमार बदनामी हुअत है। हमार देवरानी बाटे, ओकर भाई वाई आई है, बढ़िया सूट बूट पहिर के और एक डिब्बा मिठाई लइके आवत है। बुढ़िया हमार बड़ा बखान करत है। हमार भाई वही लायक हइये ना है कि जाए हमरी ताई ढेर ढेर मिठाई लइके हमार बखान हुए। अच्छा ठीक बा बहिनी, जब हमरे कुल चीज जुहाई जाए तब तोरे खिया आउब। अच्छा चला ठीक बाटे, हम जात हई। हो देखा बहिनी, मिठाई ऐसे धरी बाटे, बे माछी वाछी गिरी है, ला एका उठाई के धई दी पहिले। अरे हे भौजी हे, कहाँ मिठाइया लइके भागी है? अरे बिट्टी, लइ जात हई घर में, लइ जाई ढाक के धई दी। एतनी महंग मिठाई बाटे, तोहरे सब की ताई लाई है ये का? एक पीस खवाई दिहन, उहे बहुत बा। बड़ी आए हैं खोआ वाली मिठाई खवावे अपने गेदहरन का। अरे तोहर लड़का वह बतासा ही खाए लायक है, खोआ के मिठाई नाय। राखी बन्हाई तो जुरबे नाय किहिस, वह 300 रुपया देहे हैं, आ यह फटीचर धोती, आ चली है खोआ वाली मिठाई खाए। ये का हम लइके जात हई? जैसे रखिया के बंधैया मिली बा, वैसे मिठाइया मिले। अरे हम गलती कइ दिहन, 200-250 रुपया खर्चा कइके खोआ वाली मिठाई खरीद लिहन। अब की आउब त दुई पीस उहे लच्छी वाली मिठाई लेहे आउब, उहे खवाई के और राखी बांध ही दियब। राखी बन्हाई दिए ताई जीव नहीं करत इनके सबके, और मिठाई लिए ताई इतना बड़ा हाथ फैलाई रही, दौरी रही मिठाइया लिए। मोटकौ, मिठाई खइहैं, इनका दे मिठाइया। अरे, मिठाइया लाए है खोआ वाली, आ चलत है अपने छोटकी भौजी खिया। अब्बे वनके खिया खोआ के मिठाई देबै, वनका लड़िके खइहैं। इनका गेदहरे दलिद्दर हैं, बतासा चबाई लेइहैं, वहू खुश होइ जइहैं। कहो झिनकू क बप्पा, 200 रुपया धरे रहन, उहो देवाई दिहा बिट्टी का। अब कैसे हम अपने नैहरे जाई, अपने भैया के राखी बांधे? सोचे रहन 200 रुपया बा, 50 रुपया भाड़ा लाग जाए, और 50 रुपया के रक्षाबंधन खरीद लियब, और 100 रुपया के मिठाई खरीद लियब। का करी मलकिन, 100 रुपया हमरे लगे रही, उहो हम दई दिहन, ना अब्बे उहे दई दीत। अब करबै काव करी, सोचे रहन बिट्टी मिठाइया लाए हैं, वही मा से लड़िकवन का आधी आधी दइ देबै, खाइ लेइहैं, और चार पाँच पीस बचाइ लियब, अपन उहै लेहे जाब नैहरवा, अपने भैया वैया के बाँधि दियब, पाँचों भैया के। अब त न भाड़ा किराया के पैसा बचा और न मिठाइया खरीदे के पैसा बचा, कैसे हम जाई? एक काम करा मलकिन, लड़िकन का तैयार करा और तुहूँ तैयार होइ जा। चला साइकिली से सब जने के छोड़ आई, भाड़ा किराया बचि जाए। और यह बतासवा जौन लाई रहन वही दिना, यह पैक कइ लिया, यह एक एक बतासा खवाई के अपने भैया के राखी बाँधि दिहु। चला ठीक बाटे, सवारी के व्यवस्था होइ गए और मीठो के व्यवस्था होइ गए, लेकिन का बताई, लड़िकन के त कपड़ा ही नाई ना, यैसे लइके चली, कौनो को बंडी फाट बा, कौनो को चड्ढी फाट बा। अब का करबो मलकिन, पैसवो तो नाई ना कि हम जाई कपड़ा खरीद लाई। एक काम करा, जवन बा तवन पहिरा के लेके चला। हमहू जवन धोतिया पहिरे हई, ठामै ठाव फाटी बाटे। एक धोती धरे रहन 6 महीना से, सोचे रहन जब नैहरे जाब त उहे पहिर के चली जाबे, तिनची इज्जतिया ढकी रहे, उहा बिट्टी के दइ दिहन। का बताई मलकिन, यह खेती बारी के चक्कर मा हमहू यही घरहिन बैठा रहि जाई थी। और खेती में है इतना मेहनत करा, इतना हर्जा करा, इतना खर्चा लगावा, तो खाइन भर का हुअत है, एक्स्ट्रा पैसा बचबै नाई करत कि कुल चीज पूर होइ जाए। गहूँम नाई ज्यादा बा, चउरव नाई ज्यादा बा, बेच दियब तो खाए के तंगी होइ जाए, ना उहे कुल बेच के कपड़ा लत्ता खरीद लाइत। कहाँ एक बोरिया चाउर बचा बा, एक बोरिया गोहूँ, 2 बीघा खेते में केतना पैदावारी होइ जाए। तब का करबे करबू मलकिन, अब जैसे है सब जने चला वैसे बन्हुआई लाई राखी। हाँ, सही कहत हा झिनकू बप्पा। चला हमरे नैहरवा त हमरे पाँच पाँच भैया हइये हैं, हमार पाँचों भैया बढ़िया अच्छा खासा रुपया कमात है, घर दुआर बनवाए हैं। नैहरवा रखिया बाँधे चलब त कुछ ना त पाँच धोती मिलबै करे। और लड़िका गवा रहिहैं त लड़िकन का एक जोड़ी कपड़ा मिलि जाए, कि जान तुहू को मिलि जाए एक आध जोड़ी कपड़ा। और आवे लागा जाए त पुरहरे बिदैयो मिलि जाए, लड़िकन का खर्चा मिलि जाए, तुहू को मिलि जाए, हमहू को मिलि जाए 1000-2000। तब देर का करे करे हो मलकिन, चला निकरा। का बताई मलकिन, उहै निहादि बा कि गरीबी में और आटा गील होइ जात है। आधी राही में साइकिलिन पंचर होइ गए। अब पैदल चलत चलत हमार तो हालत खराब होइ गए। ऊपर से तीन तीन ठो लड़िका लदा है हमरे ऊपर। अरे बस बस झिनकू बप्पा, अब तो निचकाइ गया। वाह देखा आइ गा हमार नैहर। अरे बस काव करी मलकिन, हमार हालत खराब होइ गई यही घामे में एन्हन का लादे लादे लइके आवत आवत। टेंशन ना लिया झिनकू बप्पा, खाली नैहरवा हमरे पहुँच जा बस। अब्बे तोहर इतना स्वागत होए, इतना स्वागत होए कि थकान वकान सब भुलाए जाबा। पाँच पाँच भौजाई हैं हमरे, अब्बे देखते भर में बिछाई दइहैं सोफा, गद्दा बिछाई दइहैं, कूलर चलाई दइहैं, बढ़िया हवा खाया और ठंडा ठंडा पानी लइहैं जूड़ जूड़ फरीजी महके और छेना वाली मिठाई ले अइहैं, खाया पिया अब्बे खूब बढ़िया स्वागत होए। आवा हाली हाली, बस अब पहुँचाइन वाला है। मम्मी, अबहीं कितनी दूर बा मामा का घर? अरे भैया, अब आई त गया, यहाँ पिछुअरवे त खड़ा है। वाह, देखात बा मामा का घर। लिया आइ गा हमार नैहर। भौजी, ए भौजी, भैया। देखा झिनकू बप्पा, सुनते भर में हमार पाँचों भौजाई आए के फाट परिन। सही कहत है झिनकू क माई, लागत तोहार भौजइया तुहका बहुत मोहात हिन। अरे बापा रे बापा, यही दलिदिरिनिया कहाँ आइ गई दादा? अरे छोटकी, देखत है, अपना त जवन आई तवन आई है, साथे में अपने भतारा को लइके आए हैं। भतार त तबो चलाऊ बा दीदी, देखती है, अखैया बा लड़िकई लइके आए हैं। वैसे दीदी, ये ननद कम और भिखारिन ज्यादा लागत है। भागा बहिनी, हम तो जनती नाई रहन हमार नंदी ऐसी है एकदम भिखमंगिन खान। का बतलाती है हमार भौजी वौजी? अच्छा, सोचती होइहैं कि कौने वाले कमरवा में बैठावा जाए, एसिया वाले मा कि कूलरवा वाले मा। का कहती है दीदी? इनका देख के हमरे झुनझुनी चढ़ती बाटे, गुस्सा हमरे लागत बा और कुछु ना। बतावा, एकदम भिखमंगवन खान आए के पहुँच गए हैं आंवर पांवरी लइके। अपना तो आई हैं, अपने छीछालेदर दलिद्दर गेदहरो के लइके आई हैं। हाँ बहिनी, देखत हउ, न ढंग से कपड़ा पहिरे हैं, न लत्ता पहिरे हैं एक्को। कौनो चड्ढी फाटी बा, कौनो बंडी फाटी बा, अब आपन तौ नाई लुगा सोझ बाटे। धोती पहिर के आई बहिनी, देखत हउ, ठामै ठाव फाटी बाटे। मारा दीदी, अब केउ देख ले अपने सबके नैहरे सैहरे के मनई, त केतनी बदनामी होए अपने सबके कि हो देखा इनका नंदिया ऐसे बा। हम तो कहत हई कि यही दुआरे से बर विदाई कई दिया, घर में एंट्री न दिया। हाँ, आइडिया कौनो गड़बड़ नाई ना, यही दुआरे से इनका विदा कई दिया, छुट्टी मिले। घर में आई है, अब्बे चला नाश्ता बनावा इनकी ताई, उठावा बैठावा, ऐसा गंधौरा ऐसे देखाता है इनके सब, कहाँ इनके सबका बैठाए। का रे भौजी, ए भौजी, इतना का सोचती है भौजी हमरे सब की ताई, एसिया वाले कमरा में बैठाई कि कूलरवा वाले में? कौनो कमरा में बैठाई दिया भौजी, हमरे सब बैठी जाब। अरे हमारी मैया हो, एसी वाले में बैठी हैं। हम तो कहत हई दीदी, वही भैंसिया वाले तबेला में ले जाके बैठाई दे इनके सबका। अरे दीदी, बैठे बैठे जुगाड़ बाद में लगायू, पहिले ई बतावा, कहाँ बहिरियानी हयू? जा भौजी, इहा कौनो पूछे वाली बात या? आज राखी बंधन हुए, अपने भैया के आए है राखी बांधे। कहाँ है हमार पाँचों भैया? का बताई हो दीदी, आए हैं दलिद्दरिनियो राखी बांधे। अब का लइके आए हैं? बतासा, सारा सारा बतासा। हाँ बहिनी, इनके इहे बतासा जुरा है। अरे जब पहिरे ताईं कपड़ा ना ढंग से बाटे पहिर के चली आवे, तब का लइहैं? अब कहत यहाँ राखी बांधब अपने पाँचों भैया के। हम तो कहत हई बहाना मार दिया, कह दिया हइये नाहीं है एक्को जनी, और यहीं से इनके सबका विदा कइ दिया। और का दीदी, ना अब्बे रुकि जइहैं तो यहीं दुइ चार दिन ठेकान लइ लइहैं, खाए वाए कटते न होए, और हियाँ नीक नीक पइहैं तो जाए के नावे न लइहैं। सही कहत है छोटकी, चल कह दे उनके सब हइये नाहीं है। अरे बहिनी, तो हमहू जानत हई आज रक्षाबंधन हुए, लेकिन आवे पहले तंची एक दाईं पूछ ले होतिउ, तोहार भैया वैया हइये नाहीं है। भैया ना आया है? कहाँ गया है भौजी? चला कौनो बात ही नाहीं ना, ना आया है तब संझा ले उबे करिहैं, तबले हम रहबा यहीं। अब आए है भौजी तक दुइ रोज रुकब तब वही लागे जाब। हे बहिनी, तोहार भैया वैया परदेस गए, एक महीना होई गवा, हइये ना आया है, तो का रुकबू? आई हाँ बहिनी, अगर होते घरा कहूँ कामे वामे गा होते तो रुकी जाती, संझा वाले बांध देती राखी वाखी। अच्छा परदेस गा है तो तोहरे रुके कवन फायदा? जा लौटी जा बहिनी, का करबू रुकी के? जा अपन, जब अगली साल अइहैं सब जने तो राखी वाखी बांध। बतावा भला, कब से खड़ा है यही लड़िकन का लइके, इनका भौजाई नाय कहती हैं कि लावा कहूँ बैठाइन दी, बैठा के एक लोटा पनिये पियाई दी। तो भौजी ना आए हैं भैया वैया, तब उनके सबके नाव से तोहरन सबके बांध दी रखिया। नाही बहिनी, ई पुरान नवा सिस्टम ना लागू करा। ये सब तू जा अपने घरे, आ जब अगली साल तोहर भैया वैया अइहैं तब वही लागे राखी वाखी बांधी। का बताई बहिनी, सोचे रहन चलत हई नैहरे भैया वैया के अपने राखी बांधब, तो हमार भैया वैया परदेस चला गए। हमार पाँचों भौजाई इहो नाय कहती हैं कि इतनी दूर से आवती हैं, लावा एक लोटा पनिये दे दी। अच्छा है भौजी, अब जाए तो हम चलिन जाबे अपने घरा। अब ना है भैया वैया तो का करबे करब रुक के, लेकिन भौजी चला घर में बैठाई के एक आध लोटा पानी वानी पियाई दिया हमरे सबका, तब वही लागे जाई। लड़िकवा बहुत पियासा है, कब्बे से आवत है। हने ले भौजी बतासा ले जा धई ले, लड़िकवन का दई दे। यस बा बहिनी, भतासा फतासा हमरे घरे केहू खात वात नाय। एका तू लइके जा, और वही राही कहूँ ताल वाल रहे, वही अपने लड़िकन का खवाई दिहु बतासा, वही पानी पियाई दिहु। हाँ बहिनी जा, अब का झूठे खड़ी है हियाँ। चला हो झिनकू के बप्पा, चला लौटी चला। सही कहा बा मलकिन, जब अपने नाय तो सपने नाय। जब आपन समय खराब रहत है तो केउ नाय पूछत, न बहिन पूछे, न भाई पूछे, न नैहर पूछे, न सासुर पूछे।